बड़ी देर कइ देहु जिज्जी, अइ तनी से सौकेरे चली आवे के रहा हा। अरे ललका, कहा इहे चली आइन, बहुत बड़ी बात ये है। जानत हू ऐसा ही तो फुर्सत नाहीं मिले टहरी से। अ तू तो बलउओ नाहीं पठायू, कलिहे कहे रहू है, इहो नाहीं कहू कि हाँ लाओ फोन कइ दिया, कौनो के धारक पठाई दी। अरे मोरे जिज्जी, रामो राम के कसम खाई, अब भेजित रहे न ललुआ के कि जा बड़की जिज्जी कहि दीस, अपने अम्मा के कहि दीस वैसे, अउ कहिस नाहीं का? जा बहिनी, हम झूठ बोलबे, जो हमसे कहे हुअत, तो और सौकेरे ना आइत हम बने खवाई के। आ कैसे कैसे आए हैं, उ तो हम ही जानित हैं। ये नहीं देखी ना, हमका मिलिन, आवत रहिन, कहिन कि जिज्जी चलबू ना गावे, तो हम कहेन केकरे, तो कहिन कि ललका जिज्जी के। हम कहेन कि वह कलिहे कहे रहिन, तब से तो नहीं कहिन। तो अब हम का जानी कि जो ना है बलुआ पठाए रहू, ललुआ हमरे हियाँ आउबे न किहिस उ। कहो देखी ना, ललुआ बताइस नाहीं है। राम धे जिज्जी, हमका नाहीं बताइस कि हाँ बड़की जिज्जी कहाँ के बाय, एकरे बारे में हमका तनको खबर नाहीं रहा हा, नहीं तो का हम बताइत ना, कौनो दुश्मनी रहा का? मिले ललुआ तो उनके बताई हम, ऐसे तो हमें सबके रिश्ता तोड़वाई दई है ये। अरे कौनो बात नाहीं न ललका, हम समझ सकी थी कि हाँ अभी यही में लागे हो तो तोरे लगे टाइम नाहीं रहते। चला कौनो बात नाहीं ना, अब आ गए हैं ना। हाँ जिज्जी, वो तो बात सही बाटे, लेकिन देखा ललुआ कहे रहे ना, वका कहे के नाहीं रहा, हाँ। अब जाके अपने माई से बताइस, लेकिन तोका नाहीं बताइस। जिज्जी अच्छा माफ करियो हमका, लेकिन मोर जिज्जी अब बलावे के न करियो, काल से चली आवा करियो ऐसन, ठीक है? हाँ हाँ ललका, बिल्कुल बिल्कुल बहिनी, ना कहे करब, कहे करे के होई तो का करे, आ जउबे करित हम। और जो ना है हम समझित हैं, जो मनई अपने कामे ना आए तो का गैरे के कामे आए, चिंता ना करा तू। हियाँ आओ बताई, और हता हते आओ, और आओ। अब बताई, काहे इनके हियाँ आई थी बिना बोलाए? भैया, जितनी व्यवस्था इनके हियाँ मिलत है ना, उतनी व्यवस्था और केहू के हियाँ नाहीं मिलते। इनके हियाँ चहियो आए, नमकीनियो आए, लौंगो इलायची आए, पानो आटे, कुल चीज के व्यवस्था रहत है। और शुरू से देखा चले आए हैं, लेकिन जो गाँव में और केहू के हियाँ जाए ना, तो एक ठी काव करी है, एक ठी लौंग इलायची पकड़ाए दई है, ओकरे बाद काम खत्म। तो भैया, यही मारे हम ज्यादा माख वाख नाहीं लाइत। नवा बोलाए होतिन न, जान गए होइत कि हाँ, इनके यहाँ गावा बजावा जात बा, तब वो दौरी चली आई थी। का बा जिज्जी, कुछ कहत हऊ का? नाहीं ललका बहिनी, का कहबे? ये हम कहत रहे, सोचत रहेन कि अपने देवरवा के बियाहवा तय कइ लिहू, और एक्को बार बतउबो ना किहू कि हाँ बड़की जिज्जी तय कइ लिहन का कैसे। अरे बड़की जिज्जी, जानिउ नाहीं, ललका जिज्जी ना बड़ी चालू मनई हईन, बहुत चतुर हईन ये। सोचिन जो बताई देवे तो लड्डुआ न खवावे के परे। जाओ दखिनहा, इतना हमार जीव छोट नाहीं न जानिउ। और बड़की जिज्जी रही बतावे के बात, तो तुहसे कहत रहे न कि कहिए से हियरित हन, उनका जो कहूँ पसंदे ना आवत रहा तो काव करी हम, कितना हम उनका लड़की देखाई रहन जानिउ, लेकिन करत है अपने मनहिन के, जेसे प्यार करत रहे वही से शादी करत है। और चट्टे मंगनी पट्टे बियाह होत है जिज्जी, जानत हू कि अब लव मैरिज ही आटे तो केहू को उतना हम बताए बताए ना है, नहीं तो मनई पूछी पेखा करत है तो थोड़ी के इज्जत पर सवाल आवत है। अच्छा अच्छा ललका जिज्जी, हमें नाहीं पता रहा जिज्जी। तब का भाई, आजकल उहे जमानवे चलत बा, का भवा? अब जेसे प्यार करीन ओका निभाइहे जिंदगी भर, और का चाही? ई तो नाही कि हाँ प्यार करे केहू और से और शादी करे केहू और से, ऐसे तो ठीक ही बाय। हाँ जिज्जी, अब जवन कुछ बाई है बाय। अच्छा हे जिज्जी, उनके सुनेन कि लथियरू काका के नतिनिया के जौन बियाहवा तय रहा हा, सुनेन उसट होइगा। का ई बतिया सही है जिज्जी? नहीं नहीं दखिनहा, उ सही आए। यस बात रहा ना कि उ लड़कवा जानो पियत पावत रहा हा और दानो दहेज ज्यादा मांगत रहा हा, तो लथेरू काका अब कहाँ बेचारे इतना दे पइहैं। और एक तो जौन है पीतो पावत रहा हा, तो कहाँ मनई जान जान नर करे ढिठाई बूड़त जाए थाह न पाई, तो जो मनई जान बूझ के अब ढकेलि आए अपने बिटियावा का, तो यही से जौन है मना कइ दिहिन। और ठीक है भवा, नहीं तो जब मांगी में सिंदूर पर जाते तो मनई काव कइ लिया तो। इहे तो जिज्जी आजकल पहिले से पता न चले तो मनई ऐसे बूढ़ भार आए पड़े। हाँ, यही से मनई कहा था कि जान बूझ लिए चाही यारी बगल से। हाँ बहिनी, लेकिन अब वह मनई चाही कि जौन चीज हुए मनई बताई दिए, आखिर जिंदगी भर के सवाल रहत है। कुछ जने के बेटवा जौन है बिगड़िल रही है, पियत पावत रही है और चोर उचक्का रही है, कहिए कि जौन है लाओ बियाह शादी कइ दी, सुधर जाए ससुर। अब बतावा, अब बियाह कइ दिए, जौन आवे, ओहू क जिंदगी बर्बाद हुए वही के पीछे। अच्छा मोर जिज्जी, गावा शुरू करा, नहीं तो बहुत देर होइ जाए। काहे से कि जिज्जी बहुत टहले बा, ऐसा ही तो हम 12-1 बजे के पहिले हम ओलरित नाय। नहीं, नहीं बहिनी, ठीक है बा बहिन, जौन है भाई हम खाना सब्जी भात बनाएन है, रोटी जौन है नाय बनाएन, आटा सान के धरेन, अपने बूढ़े से हम कहेन कि अम्मा जौन है बनाई लिहू मोट मोट हाथ पे ये रोटिया, और जाई चली जाई गाय आई, नहीं तो देर होइ जाए। तो एक बात की बनाई गई, नहीं तो जान लिया कि फिर हियाँ से जाई तो रोटी वोटी सब उसिया के पड़त। अरे जिज्जी, हमहू सगरो खानवा नाही बनाए पाएन है। ललुआ रोत रोत सोई गवा, सलुआनी पढ़े बैठी रहेन, हम कहेन बहिनी तू अच्छा पढ़ा, अब्बे आइत हन। तो जौन है हम कहेन बहिनी कुछ करे धरे रहू, आउ अब्बे फटाक से जौन है सब्जी रोटी बनाई लियवे। हाँ, बहिरे से आएन तो कुकुरियन के नाक घरे में उलझी। शुरू करा जिज्जी। अरे शुरू ना कर तू दखिनहा, ललका केहू दोनों जनी में से शुरू करा। अरे जिज्जी, तू बड़ी बड़का हुआ, तू शुरू करा, अब हमरे सब कढ़ाऊ हो। ठीक है बहिनी, हम ही शुरू कर दी थे। बन्ना धीरे चलो ससुराल गलिया, बन्ना धीरे चलो ससुराल गलिया, बन्ना धीरे चलो ससुराल गलिया। तेरी मौरी संभालेंगी ओ रे सखियाँ, तेरी मौरी संभालेंगी ओ रे सखियाँ, तेरी मौरी संभालेंगी ओ रे सखियाँ। जिनके गोरे गोरे गाल गुलाबी अखियाँ, जिनके गोरे गोरे गाल गुलाबी अखियाँ, बन्ना धीरे चलो ससुराल गलियाँ, बन्ना धीरे चलो। जिनके गोरे गोरे गाल गुलाबी अखियाँ, बन्ना धीरे चलो ससुराल गलियाँ। तेरी चैन संभालेंगी ओ रे सखियाँ, तेरी चैन संभालेंगी ओ रे सखियाँ, तेरी चैन संभालेंगी ओ रे सखियाँ। जिनके गोरे गोरे गाल गुलाबी अखियाँ, बन्ना धीरे चलो ससुराल गलियाँ। जिनके गोरे गोरे गाल गुलाबी अखियाँ, बन्ना धीरे चलो ससुराल गलियाँ। तेरी घड़ियाँ संभालेंगी ओ रे सखियाँ, तेरी घड़ियाँ संभालेंगी ओ रे सखियाँ, तेरी घड़ियाँ संभालेंगी ओ रे सखियाँ। जिनके गोरे गोरे गाल गुलाबी अखियाँ, बन्ना धीरे चलो ससुराल गलियाँ। जिनके गोरे गोरे गाल गुलाबी अखियाँ, बन्ना धीरे चलो ससुराल गलियाँ, बन्ना धीरे चलो ससुराल गलियाँ, बन्ना धीरे चलो ससुराल गलियाँ, बन्ना धीरे चलो ससुराल गलियाँ। तो भैया बहिनी, कैसे लाग हमार गौनई बन्ना बन्नी गीत? और भैया अगर अच्छा लाग हुए तो कमेंट करके जरूर बताया, ठीक है? और चैनल पे नवा हुए तो सब्सक्राइब कर लिहा। अरे जिज्जी, इतनी बढ़िया गौनई गाए तबो हमरे भैया बहिनी के पसंद ना आए। अरे आज तो लाइक पे लाइक मिले। हाँ हाँ जिज्जी, दखिनहा फुरे कहात हैं, बहुत बढ़िया गौनई रही ही। अच्छा जिज्जी, पान वान खाई लिया, चाय या पी लिया, नहीं तो ठंडाई जाती बाय जानू। और बहुत देर होती बाय, अब जौन है थोड़े से चाय नाश्ता कई लिया और जाई हम पानी वानी ले आई, पियत हुआ तो। नहीं नहीं बहिनी, चाय काहे ना पीबे, आखिर लाए है तो पिए ही के परे, नहीं तो ना लाए होती तो कौनो बात नहीं रही ही। हाँ नहीं तो। देखा मोटका जिज्जी कैसे भूसा के ऊपर लीपती हैं, ललान है बड़े जोर से, कब पाई कब ढकुअल ले आई, अब भूसा के ऊपर लीपती हैं तब की।